का रे सुखवा, आ कहाँ बाटे? आ सुखवा? अरे भैया, 5 मिनट रुका, 5 मिनट रुका, या आ गे, आ रहे थे लैटरिन में, लैटरिन में, आवत ही, हाथ धोवत ही भैया, साबुन से हाथ धो के आ गे, 5 मिनट रुका, 5 मिनट। अरे बनवारी भैया, का भवा हो? अब बड़ा खुशी लागत है, कैसे बड़ा जल्दी आ गया? कहा तो कहे रहा कल की प्लान है कि शाम के 4 ओर बजे निकले कहीं, कैसे बड़ा जल्दी आ गया भैया? कौनो बात है का? खुशी है, कौनो बात है, बतावत ना है भैया, का बात है? बताओ तंके भैया, हमहू बता दिया। तोहका सारे यही बिना कहित कि हमरे साथे रहा करा, तई के दिमाग उमाग खोल के रहा करा। आ सार सुनिस नहीं का कल? आ सारे सुन्या नहीं का कि जे कल विधायक और मैडम जी आ जइहें नया चुनाव चिन्ह लावे। आ जौन मिला रहन उ खराब रहन यार। आ नया नया कौनो लइके आवत ह, कहे सुखवा के घरे पहुँचा। आए ही, लाओ खटिया उटिया बिछाओ, विधायक जी हरे आवत होए। जल्दी लाओ, खटिया उटिया बिछाओ। अरे भगवान हो, अरे राम हो, हमरे दिमागवा सुतर गया है भैया। आहा, सही कहा था भैया, बहुत सही, बहुत सही। नया चुनाव चिन्ह रहे, कौन मिला रहन पहले? हाथी घोड़ा बिच खोपड़ा का मिला रहन भैया? अति भंगरैया पार है कौनो, लड़ाई करे रहा तब दूसर रही। अरे यार भैया यार, आज बहुत खुशी है, आज कौनो नया चुनाव चिन्ह मिला है। विधायक जी लेकिन हमका रोक देन कि जाया जिन, अगली दाएं का रहे सारे के, जे देत रहे, लगाए रहे दुई झापर, कौनो सारे उल्टा सीधा दाई दीन है, लंबी लाइन लगाई दीन है, यही बिना सारे के मारे रहे। नया कौनो चुनाव चिन्ह मिला था एकदम तगड़ा, फोन करके बताएं, कहें बहुत अच्छा है। अरे सुखवा, तोका सारे हम कहे जा लाओ खटिया, खटिया ला के बिछा दे दो तीन ठी, ढेर आदमी यहाँ, जल्दी लाओ बिछा दे, बैठी, जल्दी लाओ, जल्दी लाओ, पानी वानी पिए के व्यवस्था करा ले। यही बिना तोहरे घरे बोलाए ही, गाय ओय लगा ले जल्दिया, चाय ओय बनवाए लाओ। विधायक जी हरे आवत है नया चुनाव चिन्ह लेके, जल्दी जा, खड़ा होके मुँह जिन ला। अरे बनवारी भैया का बताई यार, हमरे पास बनवारी भैया उहै, जौने पे हम ओलरी तो उहै खटिया है, लेकिन भैया उहू के टूट गया है, बांस वांस होके सब टूट गया है भैया। का बताई, कहा एक आध दुई ठी कुर्सी है उहै निकाल दी, तू विधायक जी बैठा और सब खड़ा रही है यार। का बताई बनवारी भैया, सब है सिस्टम खराब। हाँ। आ जाने भैया, यह सुखवा सार एक नंबर के पिचाली सार। आ सार जब दारू पी के आवत तो एका सुखैनिया निकाल देत बहरे, आ बोरिया बिस्तरा लेके सार बहरे आ जात है। एकरी बाद ई सार उठावत लाठी, आ सुखैनिया के मारे गए हैं, आ खटिए सार तोड़ डाला, आ फिर वही सार सोवत। बस, तोरी सुखा की, आ तोरे सारे एक ठीक खटिया ना है। अरे विधायक जी, विधायक जी, आवा, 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 सुखवा, सुखवा, जब दौड़ के कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। विधायक जी, कौन चुनाव चिन्ह मिला है हमका? बनवारी पाड़े का कौन चुनाव चिन्ह मिला? का मिला है, का मिला है? मैडम जी, का मिला है? कहो तिवारी, तुहू का रहा, का मिला है? झगड़ा तो गड़त ना भाई, नहीं सार कौनो और दाई दीन हो फिर। का मिला, का मिला? जल्दी बतावा। अरे बनवारी भाई, रुको, रुको, रुको। अरे बहुत खुशी हो, रुक जाओ, रुक जाओ, बता रहे हैं, बता रहे हैं। अरे अपने को ये एक नंबर का चुनाव चिन्ह मिला है। ऐसा चुनाव चिन्ह किसी को नहीं मिला। सभी को खराब खराब मिला है। काफी पैसा देने के बाद मिला है भाई। हमने कहा बनवारी की बात है, अच्छा चुनाव चिन्ह लिया जाए, ताकि वोट ज्यादा बने की। अब 2 दिन बचे हैं, महज 2 दिन के बाद वोट बनना है। चलो, अब चलो, आज पूरा दिन पूरी रात प्रचार होगा। चलो, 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 चलो। आपको चुनाव चिन्ह में मिला है भैया बनवारी, ये रहा आपका चुनाव चिन्ह, लालटेन। अरे हाँ बनवारी जी, हाँ, बड़ा मेहनत करने के बाद, हमारे कहने पे, विधायक जी के कहने पे, बड़े कोशिश करने के बाद ये चुनाव चिन्ह मिला है, लालटेन। नहीं तो दे रहे थे बीछी, कीड़ा, हम दुनिया भर का दे रहे थे, लेकिन कोई ठीक नहीं लगा, यही ठीक लगा। हमने कहा ठीक है, यही ले लो। अरे तो का बनवारी भैया, बहुत मेहनत करे के पड़ा भाई, अब बहुत मेहनत करे के पड़ा ई चुनाव चिन्ह पावे बिना। एक नंबर के चुनाव चिन्ह है भैया, धड़धड़ा के वोट पड़े। सबका कह दिया, पूरे गांव वाले, पूरे उठा का, कि अब तोहका सबका लालटेन जलावे के ना पड़े, बिजली मिले, ई बिना चुनाव चिन्ह हम ले ले लालटेन, सब खटाखट वोट दिहे कि भैया। अरे बनवारी भैया, एक नंबर के चुनाव चिन्ह है। माइक में हम बता दे सबका, बनवारी भैया, चुनाव चिन्ह पाए हैं लालटेन, जीते के बाद चुनाव, तोहका सबका लालटेन न जलावे पड़े। जेका चाही लालटेन, एक नहीं पाँच पाँच ठी मिले। चला भैया, माइक वाले कहा बोलाई, शुरू कीन जाए प्रचार। अब तगड़ा प्रचार होई, तगड़ा। अब अच्छा खराब बताइए भैया रे, अब भैया रे बतावा, जल्दी से कमेंट करके बतावा कैसे है चुनाव चिन्ह, ठीक ठाक है कि नहीं? अगर हमका होई तो पक्का है हमका बीछी देता, काहे कि हमार भरान झगड़ा, अब मारे रहे सारे के दो झापड़ ना। का कहा था विधायक? हम तो कहा था यार, रुका पहले एक चली पूजा उजा करा दीन जाए, पूजा उजा कराए के बाद तो फिर चला जाए। हाँ, सारे के पूजा उजा करा लीन जाए तो फिर निकला जाए कोनो गाँव में की, हाँ, तब तो मजा आए। पहले भगवान के गोड़ धई देखते हैं भाई। अरे चलो ठीक है बनवारी भाई, चलो चलो, पहले इसका पूजा करा लिया जाए, तो फिर निकला जाए, ठीक है कि नहीं? चलो। अरे मोहर लगेगी लालटेन पे, मोहर लगेगी लालटेन पे, मोहर लगेगी लालटेन पे। बनवारी भैया का चुनाव निशान लालटेन। सुनो, सुनो, बनवारी भैया का चुनाव निशान लालटेन, लालटेन पे मोहर लगा के बनवारी भैया को विजयी बनाएं। अहो भैया, केहू अहा हो? हे भैया, अरे सुनत अहा हो? तनी बहरे आवा भाई, देखा के आया है। बनवारी आया है, बनवारी पांड़े। सुनत अहा भैया, तनी बहरे आवा हो। अरे दादी पलागी, प्रणाम, नमस्ते, जय हिंद, जय भारत। अरे हम बनवारी, पहचानिन कि नाय? एह उमर में भुलाइ गए हुइहैं। तो हम आइ गए ही फिर से एक बार। यह देखा, तोहरे बनवारी बेटवा कौन चुनाव चिन्ह पाया है? लालटेन, लालटेन, चुनाव चिन्ह लालटेन है। 27 तारीख का हमका लालटेन पे वोट दिहैं। हाँ, चुनाव जीते के बाद आपके घरे में बिजली के खंभा गड़वा देब, लालटेन ना जलावे पड़े। और दादी, चुनाव जीते के बाद आपका चाहिए तो लालटेन मिल जाए, और वैसे बिजली का खंभा रहे तो लालटेन के का जरूरत? यही बिना पहले लालटेन का जितावा की। हाँ, लालटेन का वोट द्या, काहे कि लालटेन अपन बहुत पुरान है ना, जलावा जात अपना से, तो यही पे वोट द्या की। घोड़ा ओड़ा का देबू, घोड़ा, बिचखोपड़ा, हाथी घोड़ा का देबू? लालटेन पे दा, बनवारी भैया के विजयी बनवा की। 27 तारीख का वोट है, लालटेन वाली बटन दबा दू। अरे बनवारी बेटवा, बहुत अच्छा चुनाव चिन्ह पाया। सही करा बनवारी बेटवा, बता जा, नहीं तो हम तो तोहरे पुरनके चुनाव चिन्ह का रहन, बिचखोपड़ा, उहे पे दे जात रहे। सही करे आ गया, बता जा बेटवा। लालटेन पे देब, लालटेन पे। सही कहा था, बहुत पुराना है अपन सबके ना। तो गाँव में लालटेन जलत, तो लालटेन पे अबकी दीन दे वोट। ला दादी, हम तोहका दइ देत ही खूब ढेर के पर्चा, एका अपने घरे में, अपने पड़ोसी से, अपने पट्टीदार, सबका ला बाँट द्या, कह द्या बनवारी बेटवा का चुनाव निशान आ, अपने गाँव तो हइये हन, वोट द्या की झरझराइ के, बिना रुके, बनवारी बेटवा का वोट देवावा। अब तोहरे ऊपर है, बनवारी बेटवा का जिताऊ हराऊ। अरे बनवारी बेटवा, इतना अच्छा काम करबे तो काहे वोट न पउब्या? खूब अच्छा अच्छा काम करे चुनाव जीते के बाद, हमका सबका भुलाया जिन, ठीक है? अल्लाह बताइए हमका पर्चवा। अरे मोहर लगेगी लालटेन पे, मोहर लगेगी लालटेन पे। कौन जीतेगा? बनवारी भैया। बनवारी भैया का चुनाव निशान लालटेन, लालटेन पे मोहर लगा के, बटन दबा के बनवारी भैया को विजयी बनाओ। अल्लाह पकड़ा दादी पर्चा, हम तो चलत ही, चलत ही, हमका सबका अबे दादी बहुत घरे जाए का है, पूरे गाँव में बतावे का है भाई कि अपन चुनाव चिन्ह बदल गया है। बड़ी मेहनत से, बड़ा सोर्स लगावे के बाद ही चुनाव निशान मिला है, नहीं तो केहू के मिलत ना। आप सबके आशीर्वाद रहन तबे मिला। अरे हाँ अम्मा हाँ, सही कहत है, सही कहत है बनवारी भाई, बहुत मेहनत के बाद, बहुत मेहनत के बाद मिला है भाई। बनवारी भैया का वोट दे के जितावत जा अबकी बार। देखा पूरा गाँव सपोर्ट करता है, आपो सब, हमरे दर्शक है, देखा भैया कैसे सपोर्ट करता है। हाँ, करे रहा भैया, तबे तो बनवारी भैया आगे जइहैं, तबे तो चुनाव जीतिहैं। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चला भैया, चला आवा चली और, नहीं तो यही सारा समय बेकार होइ गए। चला आवा चली जाए। अरे भैया रुका, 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 अबे तो टॉप 10 लिस्ट बाकी है। तो भैया आज के टॉप 10 लिस्ट के पहला सदस्य है आशीष यादव जी, दूसरका जने है भैया बबलू माली जी, तीसरका जने है भैया दिनकर जी, चौथा जने है भैया डीके लोहारामऊ सुल्तानपुर से, पांचवा नंबर पे है भैया सभाजीत गुप्ता जी, सतवें नंबर पे है सुनील कुमार जी, सतवें नंबर पे है जितेंद्र, आठवें नंबर पे है अवधेश कुमार जी, नौवें नंबर पे है दिलीप कुमार, 10वें नंबर पे है भैया दर्शन रॉय जी। तो भैया दूसरकी लिस्ट में आपो के नाम आ सकत है, उसी पहले भैया चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले और नोटिफिकेशन ऑन कर ले, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। और भैया ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो हमरे दूसरके चैनल कॉमेडी काका हिंदी पर डेली अपलोड होत या, मजेदार, मस्त कॉमेडी, जाके जरूर ओकर देखें, चैनल सब्सक्राइब करें, उहो बनवारी भैया का सपोर्ट जरूर करें, काहे कि आप सबके बहुत जरूरत है बनवारी भैया का, नहीं तो भैया ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो बहुत अच्छी बनाई ना। तो भैया जाके एक बार चैनल देखें, सब्सक्राइब करें, इहो सब्सक्राइब करें। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। जरूर सब्सक्राइब करें, शेयर करें चारों तरफ बनवारी पांड़े का। बता दें कि हमरे बनवारी पांड़े का कैसा कहते हैं।